साला गिलास किस ब्रांड का है? पता नहीं साला गिलास कौन बनाया है, टेढ़ा मेढ़ा हो गया है। ये साला गिलास किस ब्रांड का है? पता नहीं साला गिलास कौन बनाया है, टेढ़ा मेढ़ा हो गया है। छोड़ो, गिलास से क्या मतलब, दारू पीने से मतलब है। अकेले मजा ना आवत है यार। हाँ? इतना बात, दुई पैक हम, दुई शीशी अकेले कैसे पिए? ई सरवा दूसर ब्रांड, ई दूसर ब्रांड। कहे रहे थे ब्रांड पिए, लेकिन सार दूसर दूसर ब्रांड। चला, कौनो बात नहीं। एक जने और होते हैं साथ में, पिए में मजा आए यार। लेकिन अकेले कैसे पी? केहू आ जाता, थोड़ा मजा आ जाता भाई। तब तक एक आध पैक मारी के जान के बन जाए। साला एक शीशी खतम हो गया, पता ही नहीं चला कब खतम हो गया। का भैया? बोला। तू के है? हमें नहीं जानता। अच्छा, ये रहा था तू का? हाँ। दारू ये पिए तेरा यार, दारू उरू पिए थक जाए। बहुत कम पिए थे, बनावा तब पी ले। बनाए यार, पी जा, हम लखत रहे यार, केहू आ जा, अकेले रहे, एक शीशी बैठे बैठे कब खतम हो, पता ही नहीं चल रहा, एक बची हुई है। बनावा, पी जाए। चला, दो दो पैक मार देवा जाए ने। हाँ, चला। गिलासो, पहला तू गिलासो पी जानता, हम शीशी में पी लेवे। हाँ, ठीक। तब और बतावा हाल चाल? हाल चाल सब ठीक है। कहाँ कमो करता? बस वहीं करीब। हाँ, क्या? हाँ। अच्छा। शादी बियाह भवा कि नाहीं था? अबे नाहीं भवे यार। बियाह कहीं करबा तब? अगले साल है। अगले साल? हमार यार परा रहा जानता, हाँ? हाँ? चार दिन हम बियाह नाहीं किए। हमार परा बाटे नहीं, चारे नाहीं। हाँ, बात तो बियाह कर जानता, नहीं चारा दिन ना, ठीक ना, तू नहीं जा देवे। बेकार हो गया। अरे सरवा, लागत दारू वारू पिए का? अरे सरवा, दो पैक बनाए रहा, लागत है बंटी बबली पिए सरवा।